गजोधर चाचा, घसिया हथवे से चारत है का? का करी, तोने साँड़ से खा घूमी का, हम बतावत हा। तू चाचा, चाहे साँड़ बनवा, चाहे घोड़ा बनवा, हम तोरे बात को बुरा ना मानब। चाहे तो साँड़ बनावा, चाहे बरधा बनावा, तो बेशर्मा थइये ही है। ए बुढ़ऊ, ज्यादा तू ना बोला, तोका के काहे बोले के? देख ला, गजोधर चाचा ने फर्जी बोला जाता है। अब कुछ बोल देब, अपने मेहरारू लाए जइहैं, पी पी जइहैं, उनके मेहरारू हमरे घरे ओढ़न लेके आई है वहीं। तई सारे जुबान में धागा लगा के बोला कर, ना ही फरुआ खींच के मारा अबहीं। ज्यादा लबिर लिबिर करबे तब। और तू बुढ़ऊ काहे बरे ऊपर फेंक या? तू आने मोतिया बिन चापे यार। ठीक से पहले खड़ा होइ पाया, तब मारा हमका। चला था, दोनों टंगरी ऐसे डगमगा था। देख ला गजोधर चाचा, फर्जी में लड़ा था, हाँ। ई जाना था फरुआ केकर आटे? हमरे लैला घरे का आटे। कौन लैला? ई तो हमरे गजोधर भैया फरुआ आटे। अरे तोरे घनश्याम भैया के पतोहिया हमार लैला। का कहे रे? का कहे? करे, का कहे तई? हाँ, हम कहनी कि फरुआ हमरे लैला के हा। नहीं ते लैला के बाद का कहे है? हम कहनी कि ई फरुआ हमरे घनश्याम चाचा के हा। घनश्याम चाचा और लैला के बीच में ते का कहे है? बिचवा में हम कुछ नहीं कहे। हम ई कहे चाहत रहे कि तहार पतोहिया कहाँ गए, बहुत दिन से देखात ना आइल बा। भैया, जौन तू कहे चाहता है, ई उहे कहे से। दा, तुहूँ गाँव के सिरदर्द बन गया, कहूँ चला जाता, कम से कम लौटे चैन से रहते हैं। और गजोधर चाचा, तू अकेले घास उचारत हा, तहार बेटवा पतोहिया कहाँ गए? का बताई तो अपने पतोहिया बाने में, रोज नैहरे में चली जाता टांग उठाई के, वह बेटौना हमार चली जाए, 15 दिन नैहरे में रहा था, 15 दिन ससुरे में रहा था, हमरे समझिन नहीं आवत बटे, हम का करी है, अकेले घास उचारत पड़ा ही अपन। 15-15 होत 30, बाकी के एक दिन चाचा कहाँ रहत हैं? बाकी एक दिन लियावे आवे जाए में बीत जात है। हाँ, दूर रहा, आवे जाए में टाइम बीत जात है, लेकिन जब जाए लगे लियावे आवे ना भैया भौजी के, हमहू के बताई दीने। तोका का बताई दीही बे? तोका का बताई चाचा, भैया के बियाहे में उहे उनके सढ़ुआइन के देखे रहे, तब हमरे कंधे तक रही, अब तो मजे के बड़ी होइ गई होई, अब उहे के देखे जाई का है, चाचा कह दे बताई देने, ठीक है? गजोधर भैया को जाए न दे अपने बेटवा के ससुरारी, नहीं तो और बेइज्जती करा दी, बहुत कमीना लड़का है। हम इतना पागल ना है, भले हम चौथी फेल है, बहुत छिनरा है, ओकर हम जाए न देब। लतखोरा सार बा, हम जानते हमरे पतोही चक्कर में लगा है, ओकर अपने बेटवा के ससुरारी हम जाए न देब भाई। चला, उसे चल रही घरे, हमहू का काम बटे, तू अपन छिलम जाते घरे। कहाँ जात हो भैया? अरे बतावे लायक नहीं है, अच्छे पहले बताओ, हाँ बाबू कहाँ हैं? अरे बाबू घास उतार। कौन जा रहा है? हाँ। आओ देखो। जा तो सही यार, चल दे, जाता लिया या भाई। देखा बाबू, मजाक न करा, जात ही 15 दिन हो गया तोरे पतोह के। देखा बाबू, खाए पिए में सब हम दिक्कत होत है, कपड़ा पछाड़े में दिक्कत होत बा हमका। हम बाबू ना रही पाओ, पैसा दे, जात ही लिया जाओ। का करबा पैसा बदे, 203 दे हम तो का हम। अरे बाबू, 200 रुपया तक कम ना चलत ही है। काहे 200 रुपया नहीं चलते? बतावा, 200 रुपया नहीं चलते, बतावा। का हम समझन नहीं है? तम खर्चा पानी, गुटखा पानी होई कि नहीं? अच्छा, हमका बता, 200 रुपया तू का करता? अरे बाबू, 200 रुपया में का है? हम तो 500 रुपया कहा थे, 500 रुपया दा। तो 500 रुपया का करबा, बतावा? तेल डलाओ बाबू, और का करें? और हम तेल डलाए रहे गाड़ी में, बतावा तू। अरे बाबू, तेल डलाए रहे, तू आवत जात खत्म ना हो रास्ता में? खत्म हो गया, जाता कि 200 डला तेल, ओकरा अब देबो ना, बतावा। देखो बाबू, ये 200 रुपया में काम ना चली, चला 300 रुपया और निकाला बाबू। 200 में काम चला ले, कहीं से रास्ता में मिल ले अपन, समझ अरे बाबू, समझा करा तू यार, दोस्त आजकल फोन ना उठाते। सब उठाई है तू दोस्त, तू चूतिया बनावत हमका, जा 200 में काम चला ले बाबू, 200 रुपया में ना जा पाओ हम इतना दूर। जा काम चला, रास्ता में केहू मिले काम चला ले। बाबू, समझा करा, पतोहिया जा तू यार बाबू। जा बच्चा, जा ले ले, काम चला ले, जा। कुछ अच्छा पतोहिया, कुछ ले जावे रास्ता में से। अरे पतोहिया खात किया था, चला, जा ले जा, खिया बता चुपे चुपे अंदर अंदर। गाँव तो व्यवस्था करे रहा। देबे ना हमका, जा जल्दी आके पतोहिया के 2 महीना से दिया बता बिना चीनी के चाय, जा ले आके जल्दी जा। लागत है अपने मेहररुआ के लिए आवा जाता है का? भैया रुका, रुका भैया, का हाल बा भैया? ते हमका भैया कहा थे, भैया कहा थे हमका? हे भगवान, लागत कलयुग खत्म हो गया। ते हमका भैया कहा थे? यार भैया लागत, ओका भैया ना कहब का? सगा भाई ना है तो गाँव के तो भाई अट्या। और बतावा, जाता भौजी के ससुरारी से लावे का? अबे हम ससुरारी जाते तो वो कैसे पता? इतना मस्त कपड़ा लत्ता पहने अहा, इतना अच्छा लागत अहा, ससुरारी जात अहा। और बतावा, हमहू के लिया चले, इतना मस्त कपड़ा पहने ही। अबे तोका पे बैठाओ, सारे का 40 लोग धोआए है, 20 लोग पालिश मरवाए है, एक तो बैठाओ, ए पे सिर्फ अपन मेहरारू बैठाओ हम। ठीक है, गाड़ी धोआए हा, तू भौजिन के बैठाए ले हा। हमका पिछवा गद्दिया बैठाई। ले चाहे जितना में मियाँ आई ले, तोका हम ना लिया के जाब। चाहे प्रधानमंत्री भी आ जाए, तबो तोका हम ना लिया के जाब। बे, तेरी ससुरारी ससुरारी करत हा, हमरा बियाह होई, हमहू अपने ससुरारी जाबे। ई का तू सोचत हम तोहार ससुरारी देखे नहीं? 500 रुपया ली नहीं, अबही नमकीन लइके तोहरे ससुरारी टेम्पू से पहुँच जाबे। अरे पगलू, 500 रुपया ली ना, और पहले बताओ कि गाड़ी के माका वन फोर थ्री। बैठा, बैठा, बैठा तू। अब आया ना औकात पे। देखा निक लागत ही। हमसे लेकिन निक नाहीं लागत है। रुका बे तेरी की। तनी तू लगाई दी करिया, हाँ? तू चाहे जितना पाउडर लगा ले कि हमसे निक ना लगवा। ये हमरे का लगाए थे, तोसे वैसे सुंदर लागत है। कैसे का दिया, हाँ? अब देखा, अब निक लागत है? तो वो ना निक लगा, तू हमसे निक ना लगा था, तू चाहे जौन कही ले। चलिए। चला, चला। चलिए। तू ही ना हमसे निक लागत है, चला। अरे, तनी गाड़ी पाउडर लगा ले। का गाड़ी पाउडर वाउडर ना लगाओ, जल्दी आदमी के लगाओ, चला। चला। तारे छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूलिया। का बे, एक ससुराल के संग में समझ लिया, कुदत फानत है, हाँ? का बा भैया, का बा यार, गरमात हमार। गरमात माना बताओ, आगे पेट्रोल टंकी आ गई है, जौन पैसा कौड़ी ले हो, जल्दी दे। पैसा तो भैया ना दे। अबे दे, आगे बताए, 500 रुपया लिए ना, तब वो बैठा ना, उतार दे, तो हुई ना हम तो। यही तो भैया बताए ना कि तू हमका लिया चला। भाई, कुछ बाग ना 150। एको रुपया ना है भैया। तब कम उठा के चल दी ना पिलैया ने। अरे भैया का करी, तू लिया ना जाते, चले घूमे आई, तोरे सढ़ुआइनी देखे बहुत दिन होइ गए, यही से। उतर, उतर सारे, उतर, उतर, उतर। नाही भैया, 200 रुपया लिए नहीं, 100 रुपया से तेल डलाए ले और बचाए ले, बाबू हमें सब्जी मंगाए हैं। दे जौन लीन होते सारे जी। ला भैया, तेलवा डलाए ले, हाँ। उठे चल, बैठ, बैठ, जल्दी बैठ, बैठ। ए भाई, रोक, रोक। क्या बाबू? भाई, ते तेल डलावत रहो, हम पेशाब कर लिए नंबर। ठीक है, ठीक है, ते आओ, हम जल्दी डलाओ। हाँ, ते डला, डला। घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हई, एतना सासत सहब ना। सास भसुर के आगे परदा में हम लुकाई काहे, खाई अपन मर्दा के कमाई, लजाई काहे, खाई अपन मर्दा के कमाई, लजाई काहे। नइखी रहल पहरादारी में हो पहरादारी में। मनिया रुक, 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 बैठा, इतना देर कैसे, कैसे? का करत रही? जा भाई, सबके तोर इंतजार करत रही। का पहले, हाँ? हाँ। बैठ जा। हाँ। चल, हम रोई चल, हम लेट हो तो तेरे उरे मांग चल, चल, चल। अरे, पैसा बचाओ, थोड़ी सड़गनिया खातिर सेब लेंगे। अरे, इनमें सड़गनी चीज़ है, बड़ा बात में डालू पाला। अरे यार, शांति से बैठा रहो, खीसे में जैसे बैठ, हम बैठ। कहा थे कब तक देखे, लेके ही सेवा का पता, कुछ अबे, चाह नहीं हो, बस चला मन हो, बैठा रहो ना, तो आके सारे चल। भाई, तेल लगाएंगे, कोई दिक्कत ना है, बैठ, चल, चल। अरे गोपाल, तू आई गया, जा खेते में पानी, पूरा पानी भर गया है, पानी बहुत तेज बरसा है, तू कहीं इंजन लगा के सुखवाई दे, जा। अब रावण भैया, इंजन खाली नहीं है, दूसरे के में पानी जाता है, जब खाली हो तो अपने के में लगवाए देबे। ठीक है, जा देख के लगवाई ले, पर बैठा ना रहा, हाँ? जा लगवाई ले। सही से चालू। अबे सही से चलावत ही। अरे रो, रो, पहुँच यार, रुका रहा। ये कहाँ? दिल में ना लगा, का हम लोग ना मार पावत है। वैसे गाड़ी ससुरारी पाई गया, ओकर कबो सर्विस कराए हा? अबे लेके चढ़ा था इतना कंजूस, एको दिन सर्विस नहीं कराए। काहे सर्विस कराए, काहे ना ब्रेक लागत है, ना कुछ। चल, चल, चल। चल, एहन खड़ी करा, चल, चल, चला। चल। पहुँच गया। चल। और सही से रहे हुए। और आड़ा वाड़ा करे ना, कर लिया गया आवाज बताओ। ए, रुका, कहाँ जाता के अटबे ते रोके वाला? हम ई घर के संस्कारी, लाता, बहादुर नाती हैं हम। का ताकत है इसे? अबे वही है जो मटर, मटर आना दिया हमरे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, समझा था ना, वही मटर वटर ना बनाओ ना भाई, देखा था गोदी। हाथे में गोदी है। अच्छा, जा अपने दादा से पूछ के आओ। बुलाई लिया। बुलाई लिया। आजकल चोर ओर के बहुत होता सुनाता है, इसे रुका जाती बुलाई का होता है, अंदर ना घुसइए। हाँ, बुलाई लिया, बोलो। यही मारा यार, हम केहू रिश्तेदारी जाई तो ना। का हुआ बे? कराई दे हमार बेइज्जती। कौन तो बेइज्जती कराए? नान के रहा जब शिशु बियाह में ओका देखे रे, अब बड़ा होई हुआ, टिप टिप बोले, हम का करियो का? छोड़ा सब बात, रुका पहले हमका पाउडर लगावे दे, ऐसे करिया हो जाते फिर वही शुरू ना। अब वही सड़ुआइनिया तहार हमसे पड़बो न है। अरे, तो बारे में बोले ना। अरे, साथे बोला। पता नहीं कौन लगाई। फिर ना ते लियाई का ये लगाई देते, ठीक है ना? हाँ, लिया है, ये बहुत आए ना, लिया है, ये नहीं। हाँ, लिया के देना एहसान कइ दीना है। चला देखा कहूँ आवत बा ना। हाँ, चला आवत है। बंद कर यार। ए बाबू, अपने दुकान थोड़ी भिखारी आई हैं। अच्छा, हम इतना अमीर होइए, हमें द्वारे भिखारी आवे लगा। चला देखी आवा, चला। अरे, अरे नाती, तू का कह दे? वो हमार दामाद है यार। अरे बाबू, हम नहीं जानत रहे कि हमार फूफा हटे। तू बहुत गलत काम कर दिया। ए नाती, रुको, बुलाओ थे। हियाँ आवा, हियाँ आवा। देखा, वाह, वाह, ससुर बुलाए लेन ना। ए, हमारा ससुर कितना इज्जत करत है ना। हाँ, करत हिन, तब रुका, पाउडरवा लगाई ली, तब चली यार। वो एक बात हम बताई, बस तू लिपस्टिक लगाई ला, ऐसे तो करा करा दिन है। दे यार, तू मजाक करे लागे ना। बेइज्जती करता है। ज्यादा पाउडर लगा चुका है, आओ चला, अरे। चला। नमस्ते ससुर जी। नमस्ते, नमस्ते। हमारे ससुर जी, तहूँ नमस्ते कइले। ससुर जी, तहार तू नमस्ते करा, हम कहा करी? अरे, कइले। नहीं, हम ना करबे यार। अरे, हमार ससुर जी का कहिए तो का? अरे, चाहे जौन का, हम ना करबे। और दामाद जी, का हाल चाल है? हाल चाल का है, रोज पी के या कहीं तो कहीं नाले में। थोड़ा मजाकिया है। बहुत लागत है मजाक ये यहाँ है। और का हाल चाल बटे? सब बढ़िया बा। बढ़िया है ना? बढ़िया बा। ठीक है। और नाती हमार कहाँ का पानी लेके दे तो पानी पीवा हो तो पियाता होगा तू लोग। हाँ, पियाता बहुत, ए, ना पियाता, बल्कि हम बहुत ज्यादा पियाता है। काहे, वो बन क्या है का? ए, ना, आशीर्वाद। बहुत ज्यादा मजाक कर रहे थे, समझा था ना? हमहू लागत है एक बार वो मजाक कर रहे हैं ना भाई, बोले हैं दरुआ वाला। हाँ। का दरुआ सही में पियत का तू? नहीं, दारू नहीं पियत, मजाक कर रहे थे, समझा था कि नहीं? नाती, नाती, नाती जल्दी पानी लिया, पियासा है। नाती, हियाँ आओ, हियाँ जल्दी आओ। हियाँ आओ तई, कहाँ घूमत हा? हाँ बाबू। जल्दी इन पे पानी लेके आवा, जा, रुका, लेके जा, आवत हई। जल्दी जा। और सब ठीक है ना? धान उन कट गया बा? धान उन कट गया है, बस 1 बीघा बचा है। और भगवान बस पानी बरसता है आसपास। भगवान पानी बरसता ही तहाँ है, देखा साल पूरा भर गया है ना, तो कट जाते। कल हम लोग छान छान बीन बीन रखा था ही बहरे। हाँ। हमरे कही तो इतना, इतना पानी है, ये सब लड़कियां हुए तैरा था मछली। बता दे, गंगा जी, इतना पानी हो जाए, गंगा जी बहा दिया, हमको बता दे तू। तनी कम बोला करा। अरे लड़ा, लड़ा जिन दामाद जी, लड़ा जिन, लड़ा जिन। और तू इधर तो ताकत का आहा? कहा था ससुर जी, हम बराती जब जब इनकरे आए रहे ना, तो इतनी नान के कि तहार बिटिया रही ना देखातिया है। देखा ससुर जी, हमें सलवानी चक्कर पड़ गया है। हाँ, हाँ, एक बार पूछा था, रुका, बताए दी कहाँ गई का ससुर जी पूछबो ना करी? हाँ, हाँ, रुका, हम बताए। अपने इलाहाबाद में गई है पढ़ाई, प्रयागराज में। अच्छा। हाँ, हाँ, वही पढ़ाई की ए, चला यार, अब हम पानी उनी पर हमें बुखार हो रुका, रुका, पानी लेके आवत है, रुका, अरे, परेशान ना, पी ले पानी, पानी पी ले। ए, नाती लेके आ पानी, पानी लेके आ। आवत है बाबू। हाँ, ले। ला, फूफा, पानी पिया। पानी ले जा, पानी। पकड़, ले जा, ले जा। पानी ले जा। पनिया ले ले जा ना, पनिया। पहले पनिया पी के सब खा जा। हाँ, पनिया ले ले जा। पनिया ले ला। और इनका दे जेबा में डाल ले। दे इनका ले, ला, रख ला। अरे, आराम से रख। हाँ, हाँ। अब तू इधर ले जा, इनका खाए बढ़िया के। राजू ससुर जी, बिस्कुट जापान से मंगाए रहे का? हाँ, जापान नहीं, इंडिया से मंगाए रहे, जापान नहीं। अपने इंडिया गए थे। हाँ, इंडिया गए। ये ज्यादा भुखान है, हमका लागत है। बाबू! का है ये ससुर? कौन कंपनी बिस्कुटवा रहा? बड़ा अच्छा लागत। एप्पल कंपनी का। अच्छा। ए बाबू। हाँ। एमन दोनों में से अपन हमारा ना, बच्चा हमारा ना थे। तो फिर फर्जी बोले बे, तारे हाथ पर तो लिया नहीं अबे, हम दूसरा नंबर वाला थे ना। हाँ, अरे, ढेर ना बोला कर। ए, लड़किन, बस लड़किन। हाँ, ससुर जी, हमार मलकिनिया कहाँ बाटे? मलकिनिया ही खेतन गए, धान छाने गए, बताए ना, पानी बहुत बरसाता है। हाँ। अब हमार बुआ का यहाँ धान छाने, ऊपर को पानी इतना तेज धुआं लगा ना। रुका, अपन एक हमारे घर जाना। ए। कहते उल्टा ना बोला कर। अच्छा, अच्छा। तो हम साफ साफ बताओ रे, हमारे साथ सुता है, बैठा रहता है। फिर तो लड़ाई लगा। उल्टा ना बोले। फिर तो लड़ाई लगा यार। कहा थे ससुर जी, हम अपने एक लौंडा बुलाए थे। फूफा, हमारा खुला। रुका, रुका, हम अपने लौंडा भेज दे, उ लिया आई। जा यार, उनका बुलाया तो, जा अपने भैया के, जा लिया, बुलाया, जा। और ठीक है ना, सब धान उन कट गया है ना? सब ठीक है अब। पानी नहीं पी ले है? पानी नहीं पी ले, एकदम मस्त बिस्कुट रहा था। और कुछ खाबा? जौन खियाओगे ना, खियाई दे, भुखान है खूब। देखी आवत है। आ यार, जल्दी आ। चल। हट। चाचा हो। अबे। चला बाबू वाला होता है, फूफा रे आई हैं। चल। आ गया तू लोग? हाँ, लिया के आ गया, बैठा। बैठा तू। जब मिलबा ना मलकिनिया से। हाँ, अब मलकिनिया मिला जा, तनी देर ना करा। जा हो, जा इनका अपने बिटिया से मिलाई दा, जा। जा, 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 जा। चल यार, तू ही रहा, तू ही रहा मेरे साथ में। चल, हमारे साथ चल। जा, जा, चला जा, जा, चला। नहीं, तू जा यार, तू जा, तू देखे यार। चाचा, तू जा। तू मेरे साथ में जा, जा, जा। हाँ, बाटी न हो, भौजी। आप ही हैं। अब नहीं इधर अगर वाला कहाँ की बात कर? आओ तो। बस हो, ये बैठ का कर दिया? चला घरे न चलबू का? नहीं। अरे चला। नहीं, हम ना जाते। चला, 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 चला। नहीं, हम ना जाते। चला, आप तो चलिए। ना जाते। अरे चलबू? नहीं। अरे चला घरे काम बाटे, चला। नहीं। तू क्या हटा यार, बड़ा दिन बाद देखा था, तो वो देखे नहीं। हम ओकर बहुत परम मित्र ही। अच्छा, ई बतावा, ओकर तो घूमे कहाँ गई है, ना दिखाती है। ज्यादा ना बोल बेटे। ए बुढ़वा।